चाउर रखा, गोहूँ रखा, आलू रखा, कटहर रखा, कटहर एक मूसर रखा, चाहे जवन रखा, ड्राम ले लो। यहाँ गौना में जाना केउ मनई न देखात, न मेहरारू, न मनसेधू, न बुढ़िया, न जवान, केउ देखाते नाहीं न। पैदरे टहरी क्या मार घाम भवा। अरे बाप रे, केहर जाबे करी हम, कुछ समझ में नहीं आवत बा। एहरे जाई का? एहरे जात ही। ले ड्राम ले लो। दुपहरिया होइ गवा, बाबू कहाँ गएन, हमरे नाहीं देखाता। आय हे राम, दिनई में भौकासत मुँह बाई के बैठे बैठे सोवत आय। अत्ते मूते बाटा। बाबू, ए बाबू। हाँ। कैसे मुँह बाया पलरासत? अरे का बताई, ऐसे में बैठे थकाई लग गए रहे, सोई गए। का भा? कहत है गेहूँ मड़ाई गया बाटे, काहे में रखाई? काहे में काऊ रखवाई? जा लेहे आवा डराम ओराम बजारे से खरीद के, सबके गेहूँ कटाई के हमार वही खेतन में पड़ा है, मड़ाई उड़ाई गया है। अरे तू ही बखारिया में धरा, भुसौलिया में, और कहाँ रखबू? अरे बताया तू, हुआँ भुसौली में मार मूस रहत हिन कि नहीं? मूस रहत हिन त का भवा, उही में गमक्सीन लइया के डाल देबे ना, कुछ ना नुकसान होई। गमक्सीन डाल द्या और निमी पाती होती है जब अगड़म बगड़म डलावा था, नमक वमक डाल के उही भुसौली में रखा, और कहाँ रखवाई, और हमका ज्ञान ना ढेर के पढ़ावा, अच्छा? अरे त का ज्ञान बतावत ही? ड्रम लइ आवो, ओहमे सेफ्टी रही दाना हमार, कम से कम साल 2 साल चली गेहूँ। साल 2 साल चली, और जवन मटिया कुठुलिया बनाए, उ कौने दिन काम आए? अरे, अब माटी ओटी सब पुराना पुरनिया है क्या? हम नए जमाने के पतोह, हमरे सामने सब पुराना सुराना सामान नहीं। ड्रम लइ आवा बाबू, तू नहीं समझता। ऐसे रहत है तो मूस खोद खाद देही, सब नाश कर देथिन दनवा। और ई रही ना प्लास्टिक का, लोहा का, चाहे जाही का ड्रम लइ आवा बस। कौनो भी हालत में ड्रम लइ आवा। ओकर अगर कौनो करबो करही, दाँते से कटही ने, तो मुसवन खुदे ना काट पाई। अरे बाबू, तू बतिये नहीं मानता है हमार। हाँ, तू हमार माई होइ गई हा, तू हमार बाबू होइ गई हा, तोहिन हमका आज शिक्षा देबू, तोहरन कहे हम चलब? आ यहू बतावे चली यहाँ, उही माटी वाली कुठुली में धइ जा। जब हम कहि दे ड्रम आई, तो आई, हर हाल में आई। हाँ, उहे जौन है, पैसा लुटावे वाला काम करू, और जौन फ्री में काम होता, अरे, केतने के, 1000-1500 के केतने के है? ड्रम मार बतावा ता, पैसा लुटाई जात बड़े, लागत करोड़ के है। हाँ, तो का 1000-1500 ऐसा मामूली लगा बाटे, और जा घामे घामे ईंटा पाथर ढोवत है, ओके दिल से पूछा, तो का मालूम? हम कुल जानी थी केतने के आवत है, केतने के नहीं आवत, ज्यादा से ज्यादा 1000-1500 के आई, चाहे जितना जौन जोर जे लगाए ले, आई तो आई, ड्रम तो आई। इतना जान ला हर हाल में आई। आ ना जाबा तू, हम जाब लइके आऊ। चल, देखी था हम। जाब तो ये। चल, हम देख लेब तोर। बाबू हो, हाँ। तू बात हमार समझत नाहीं, खामखा गरमान चला जाता है, ऐठा बर्रा जाता है। सुना बताई बैठे, कहत ही जब ड्रमवा आई जाई, हाँ। ते अपना ही लोग के तो फायदा रही। अरे जब सुनबा पहिले हमार बतिया सुना, गेहुआ बचा रही, तो जौन दूसरे खियन साल भर बाद मांगई लागी थी कटोरा लइके आपन सब कि चाची आज दई द, कल हमरे खिया आई दई देबई। जब ड्रमवा आई जित बचा रही गेहुआ ने। त एक बात हम कहत ही, जवन ड्रमवा का पैसवा लगौबे ना, उहे पैसवा धरे रहबे, त जवन गेहुआ खतम हो रे, उही पैसवा फिर गेहूं खरीद लेवा जाए। नहीं, हमका नहीं जरूरत, हम ड्रम लेब त लेब। समझे? अब ढेर के पनौती ना बतावा। कहा त कौनो तरीके मान जाए बाबू, बाबू हाथे गोड़े गिरत है त नाही इनकर अकड़ाई नाही जात बाटे। हमसे ढेर के भैंसा सब गोर्राया जिन, न धई के मुँहवा फाड़ दऊ। देखम ना कि बुढ़उआ का यहाँ। जब से बीही के आई है इनके घरे छिनारी के, 1 रुपया न दे के न ले के। लागा भर जिन। बोल, बोल जिन करे, बोल, बोल जिन करे। कहा ताई लागा भर जिन हमसे। बोल, बोल जिन करे, ना तो मौत का बा, फाड़ फूट डाला, बता देते ही। तार तनी दावा तू हमका मरबे? आया? काम खो रहा हूँ। डराम त आई। नहीं, नहीं, हमसे अब आजा ही आई छिनारी के। घरे काम एक पैसा नहीं तू जानत है, पैसा नहीं ना हमरे। पैसा त हम इतना रखे ही, जौना कौनो हद नहीं। अगर कौनो दुआरे ड्राम वाले दिखाई दे, तो हम कहाँ पैसा निकाला? जाते लेके आओ। पैसा दे, दे पैसा, हरामखोर नहीं तब। देहरा का तू? आ? अरे, क्यों ना देहरहन? क्यों ना देहरहन? जाबई। भाई पार होइ गई यहाँ। जाबई। का सोचत हिन हम ले? ले, ड्राम ले ले। ए भैया, ए भैया। ड्राम ले ले। यही तो हम ढूंढत रहे कब्बे से। कहाँ ढूंढत रहू? अरे, एकरे बरे हमरे घरे में बड़ी कलेश होत बा। अरे, तू हमरे लगे आए हो तू। हमार बुढ़वा हमका मारे तक के दौड़ गया, पैसा नाहीं देत रहा ले बरे। केतने के है भैया? ए, हाँ? तोहार बुढ़वा तोका मारे दौड़त रहा का? तब। ढेर बोलत हो का तू? काहे ना बोले चाहे? जनात है तू ढेर बोल क्या है। बोले चाहे ना बोला तो मनई जिए ना देई। हमार बुढ़वा तबे तो हम पे शेर भवा, लाठी उठा, हमका खबरदार से अगर लाठी उठाए, मारा मुँह फाटिन जाए। तेरा ही है नहीं, हमारे ससुर का। अच्छा, तू हमें बुढ़ौना कहत रहो? हाँ, बतावा भला भैया, गेहूं कटवाही और दाना ऐसे पड़ा खेते में मड़ा के, ड्रम ले लेत बढ़िया सुरक्षित दाना पड़ा रहा तो 2-4 साल चलत है ना। इनका समझी ना, कहता खजुआ रख दा, भुसौले में, झाले में रख दा, ई सब मूस उस काट के नाश ना कर देही। कितने का है भाई के बतावा तनी। ई? हाँ। कौन लेबू? हे बड़काई वाला तो ठीक जनाता। बड़का बहुत महंग है। केतने के होई? ज्यादा तो 200-400। देखा, हाँ। तोहार बोली बहुत निक है। तब? अब बहुत तू सुघर लागत है। तोहका बरे एका 25 रुपये के दे देब। 25 रुपया? तोहका बरे ना, जे 3500-3200 के यही बिकात है। 25 रुपया के देबा? का? 25 रुपया के? 25 रुपया के? देखे हम हुना अपन शीशा में। 25 रुपया के ले यहाँ डराम, यहाँ दस्ती खरीदत यहाँ जा मुँह पोछनी। का ई भाई? डराम, डराम। अरे मोरी माई, का भैया, तू तो तनी के तारीफ का करा, एक बित्ता के चार बित्ता के बेइज्जती कई देहा। का कहता कि शीशा मुँह देखे ही, आपन मुँह हमार मुँह मिलाई ले तनी क्या? का हमार मुँह ना गड़बड़ बा का तोसे? देखता नहीं, हमार मुँह चपरहा सत बा। अरे हम चपरहा होई, चाहे गोल होई, चाहे मटोल होई, तोहसे का मतलब ए भैया, सुनो का हम तोरे बटुई में नून डावे आवत ही का? अरे, ई सब कौन बोली है? तब का कहत गया फिर? कहत है, सुनो भाई, बतिया सुनबा, सब बतिया खतम करा, ई बतावा, एका देबा कि नहीं? अच्छा, देबे न का, एका अपने बेटवा के बियाह में ले जात है का हम? उतारा फिर एका देखी तनी। अरे रह जे भैया, पहले तई निहुर जाओ इसे पिछवा। हम निहुर जाए, खोली एका। अरे तनिक निहुर के पकड़ ले, खड़ी होइ जाए सकिलिया। अरे, अरे, रुक जा तू। अच्छा, अगवा पकड़, अगवा पकड़, हियाँ आवा। साइकिलिया खड़ी न करे त कहा ना भैया। अच्छा, तू अगवा पकड़ ले भैया, हम खड़ी कर देते ही, रुकी रहा। अगवा पकड़, खूब चबुआए के। पकड़े, हाँ। बहुत तेज। ठेला, ठेला तनी के। हाँ? ठेला। अरे, अरे, रुकबू। बकलोल मेहरारू का बताई? भैया, तू पकड़ा है अपन साइकिल, बेचबा, बेचत हा तू, पैसा तू लेबा, उतारा है अपन, पकड़ा, हमसे ना करवावा ई सब। पकड़े रहते हथियार है, उसे पकड़े रहा। अरे भैया, गिर उर जाई, हमरे लाग उग जाई। पकड़ा भाई, तबे खोलब ना। पकड़े है कि नहीं? पकड़े बाटी। हाँ, पकड़े रहला है। हमार बड़ा जीव डेरात भैया। छिनारी के हमारे मुड़वा पे गिर जाता है भाई, तब बिना मौत ही मारी जाई। भैया, बड़ा नीक लागत है, अच्छे क्वालिटी के है। के हम? अरे तू नहीं, ड्रमवा कहत ही हम। अरे, ई टाटा कंपनी के है। तोहार भल का हम तारीफ करब, तू ई कहाँ सोच ले है? हमारे तनी की तारीफ कइके इतना बेइज्जती कइ दिहन चपराहा सब भाई सब। ला, एक छोटका लाई ला। अरे, हमार खेत 4 बीघा बाटे, छोटका गेहूं एमे आई। ला, बड़का लाई ला। हाँ, ई बड़कावा दा भाई जी। देखी तनी तो। अरे माई रे, ई केत्ता ओजन बा हो। त का हियाँ माई के बोलावत हिया तू? माई तोहार आए का देखे हियाँ? ये हमारे बराबर आई तो। खड़ा करा। अरे भैया, पैसवा दे तब तोरा भैया, पैसवा दे तब तोरा भैया, पैसवा दे तब तोरा। केत्ता देई? 25। ऐसा पटकत है जैसे हमार करेजा कट जात बा, जान ल तू। ए भैया, बड़ा मजबूत दिखात हो। हाँ, देखी तनी तो। काव, काव? ऐसे पकड़े रहा तनी से। रुकी रहा, लबलबा जिन। सुना पहिले भैया, देखी, हम एमे आई जाई थी। सुन ले भैया, हमका पैसवा दे दे, चाहे तू ओलरा, चाहे बैठा, चाहे अनाज रखा। अरे, हम नाप के लेबै तनी से, जैसे कभो हमार आदमी हमसे झगड़ा वगैरह करे त हम इहिम लुकाई जाई। इही के मारी त हम नाप आपन लेता ही ना, तनी के देख लेई, चली जाई थी। नहीं तो हम ना बेचब फिर। काहे भैया? ई तू मनई का नाप लेत गया है? अरे आपन लेत, गेहूं रखे बरे लेता ही हम। दे पैसा निकाल, बस पैसा दे, बाकी ना है पैसा। 25 रुपया भैया। 2500। अरे मोरी माई रे। आँखी जिन करा घोड़ी अस, पैसा अगर होत बतावा, नहीं चली दूसर दुआ देखी। का घोड़ी गदही निहारता? लखत यहाँ ऐसे टकर टकर। ई बतावा बहिन, तुहिन तो कहा 25 रुपया, तब से 2500 कैसे होइ गवा? अरे महालक्ष्मी, 25 रुपये में 2500। ए भैया, तू बहुत महंग बतावत हा, हमरे लगे सही बताई कितना है, दई देबा? काऊ? है डरमिया। कितना बा? हमरे लगे है टोटल 1000 रुपया। 1000? हाँ। 1000 में ड्राम लेबू तू? तब एकर छिनारी केतना ओजन है, और ज्यादा साल चलबो न करे, कौनो जनम करम है का? अरे भैया, ई टाटा एक सीजन के गेहूं रखा है, जेतना बहुत है। टाटा कंपनी के डिब्बा है, बहुत ठोस, आज तो जब चढ़ जाबे न टूटे ई। चढ़ी? समझू? चढ़ के देखी का? चढ़ जा। ना चढ़ पाउब भैया। रहा ना गिर जाब, गोड़ हाथ टूट गया तोहार भैया, तो कहीं फेरिया वाला तोड़ डायस। दादा, हम लेई अब जाई। देखा, तू बहुत अच्छी है, तोहार व्यवहार गुण अच्छा लागत है, तोहका बरे दे 1200 रुपया, 1200 बस। जब कहि देहे भाई, जिद ना करा, हमरे लगे उतना ही है, उससे ज्यादा अपने ससुरे के चोरी लेके आए हैं हम। अच्छा, तो 1100 दे दे, चला, 1100 दे दे। पैदा करी का हो 100 रुपया हम कतौ से? क्या बताई? कसम खाए के बैठा है। अच्छा, 1700 में कितना दे सकत हो तू? 1000 देत तो है। 1000, 1000 से आगे बढ़ती नहीं। 500 लेबा? का? 500। अरे हट, तू तो भाई हम जाते अपन पान ए भैया, ऐसे ना करे। मोर भैया, मोर भैया, पूरा बाजार हम ढूंढ डाए, हम घामे में जर के राख होइ गए, मिला नहीं ड्राम, ऐसे ना करे मोर भैया। तोरे गोड़े पैसवा दे, पैसवा दे, पैसवा दे। देता ही, देता ही। देखा था? हमका दिखावा जिन भैया, पैसा दे बस। रुका रहा, रुका रहा। हम दिखाई, देख का करत तोहार। देख ले तनी की। ले भाई। ठीक है। कितना भाई? हम कहे 1000 तोसी ते ये 500 रुपया हमसे लइ लिहा फिर बाद में। कब? आया कल परसों फिर अउबे हरे बेचै ना। हियाँ हमका इतनी दूर से आई है, उधार बेचे आई, कहाँ पे कहिए बेच बाच घरे चला गए होते, आई है उधार ले आई। बड़ा गरजा हा बाटा ई तो। काहे उधार? दे पैसा बाकी नहीं, एक बार लेबू कि नहीं भाई? लेबै। हाँ, तो दे, हमका लाली देखा के मैं लूटा जिन तू। कि लाली देखा के लूट लेबू तू। ला, फूटा उटा देख ले चारी कोती। का? मार ढकेला था अब। अब बेच देत कैसे ढके, फूट उट जाई तो भाई, तोहर मुड़ो फोड़ डाउब हम। लादा तनी मुड़ो भाई तनी। लादी? हाँ। तई तू नहीं हुआ कहती है। धरा। हाँ हो, ओजन ते है बड़ा। जा। अब आया लड़ा तू हमसे, तोहार बढ़िया हजामत बनाउब। ए जानू, ए, ए जानू, ए, हम आइ गे, हम आइ गे। इका हम अबहीं हमार नींद लगी। हाँ। इका हम खवाई है, हाँ। खाना में, हाँ। नींद का गोली। हाँ। सोई गए बहुत चपुआ। इनका तो आज पेल के मारिन डाला, काहे दिक्कत लेती है? ढेर दिना से दाँव फेल होत रहा ना, आज हम बुढ़वा से कैसो लड़ झगड़ के ड्रम उरम लिया लिए। अरे वाह। ये दे रखा बा। अरे जियो रानी जियो, का करे जावा, एकदम कमाल वाली बात। एका मारा तब हमार लोग के सड़क का रोड़ा खतम हुई। का सारे सोवाई जा, चाप मार डाला वहीं, खेल खतम कर देबे इनका। ए, लेकिन बहुत प्यार करी तोसे अपनी कसम, तोरे खातिर एक चाप दे मर गया है। मजा ना है। अरे, हियाँ पहिले निकलो, बबुआ ना आयन, कैसो जल्दी मार उर के का निकल लिया जाए। ये कौनो जुगाड़, और कौन जुगाड़ कर? तई गोड़ पकड़, तई गोड़ पकड़। हाँ, गोड़। गोड़ पकड़ा तू। हम गोड़ पकड़त ही? नहीं, नहीं, तू गोड़ पकड़ा। हम तकियवा से पेल के दाब के मार डालत है। नहीं, हमका सताए है। तोरे प्यार में हम रोई है ये चक्कर में। पहिल बार मर्डर हो, तुहिन करा, पहिल बार केहू तुहिन चापा। हम गोड़ पकड़त ही डार्लिंग, रुकी रहा, रुकी रहा, दाबा, दाबा भाई, अरे डार्लिंग दाबा, अबहीं देर होइ जाए, दाबा, चाप मोबाइल सारे के। अरे, हाँ, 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 गोड़ पकड़ी, पकड़ी, छोड़ो जिन, छोड़ो जिन, गवा, गवा। झटका सारे के। मर गया, मर गया सार, मर गया। अरे जियो हमार रानी, काम कइ दू। देखी, देखी, ससिया बा का, देखी। मर गया, मर गया, काम खतम, काम खतम। जल्दी, जल्दी, एका ड्रम में डाल। हाँ, ड्रम में डाला। ऊपर, ऊपर, ऊपर चढ़ा, ऊपर। कैसे डालबू एक ड्रमवा में? हाँ, इधर लिया, लिया। हाँ, इधर लिया। रुको, रुको, रुको। डाला, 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 आराम से, आराम से डाला, डाला, डाला। हाँ, घुसेर दे, घुसेर दे, हाँ, थोड़ा, थोड़ा डाला। चल, चल, चल। देखी बा, केउ बा त नहीं बाहर। केउ ना आई बा, केउ ना आई बा। हमार बहुत तेज है, शरीरिया कांपत बा। अरे, गणिया त हमारा फाटत बा, पहिल बार के पेले है। का करबू अब? अब बताई ना, एका मूंद दा, एका मूंद दा। एका लच्छा ठीक है। रुक, पहले देखी, करू दिखात ना। केउ ना आवत बा? आय? केउ ना, केउ ना आवत बा? केउ ना, केउ ना, केउ ना आवत? पगली को सारे बंद कर, वहीं बंद कर। अरे, पगला गया का बे भाई, तू पेल दे मर जाबे। हमका पेलबे? अरे जान, तुम्हार जान, यहू कैसे बात करू तू? एका कहा करी, पेलाई न जाई पेलो। एका पहले बतावा, लइके चले का सीधा नहरा में फेंक दी, बह जाई। बहुत भारी फरवा का खियावत रहे मेरे भतरा के रे तई। हाँ? दूध पियात रहे, दूध दू ठे रखे बाटी। अरे सरवा मर गयो बा। गाय रखे है दू दू ठे, पियत रहन। ले, तबई तो मरता ही रहन मैं। मर गयो बा सार, तब गदहा के तरह इतना भारी बा। ऐसे नहीं चला ढंगावा। अरे पागल है का, बड़ा ओजन है भैंसवा। निकाला तो निकाला। ऐसे, ऐसे ढंग, रुक जा, रुक जा। पकड़, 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 पकड़। ढंगाउबू? कसत करे तेरा भाई, चांद मर जा बताहूँ। काहे हल्ला मचावत है, गौनों वाले जान जी पेली। दिमाग हमार गरमाया भर जिन। एक्कै जने साफ करे भाई। हाँ, हाँ, तब का करबू, मौक साफ करबू का तू? चला। आराम से कर, हल्ला करबे, गाँव वाले जान जाई। एका ढंगउबू? पागल है का? हाँ। खुल जाई। नीचे उतर, नीचे। आराम से, आराम से। छोड़, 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 तई छोड़। अरे मैया रे। ए, हमार ना, अब ना, वो हमार गाँड़ फाटत, बताई काहे, बताई काहे ना। चला पे लोग इलाहाबाद चली, स्टेशन पे टिकट कराई ली, चला दिल्ली। हमरे पास पैसा वो भाड़ा किरावा। हाँ रे। अब भाई उठ, तुरंत ही चलना है, दुन्नो मिला पेलाब। उठ जल्दी उठ। ई बताओ, हाँ। पैसा है तोर लगे? हाँ रे, 2000 बा हमरे लगे। चला बाबू को ना पकड़ा, जब पीला जाई भाई खूब। हाँ, हाँ। गेटवा बंद कर, गेटवा बंद कर। चल जल्दी। अरे जल्दी चल, मुँह छोड़, जल्दी चल। त हमार पतोहिया ड्राम लेहेस तौ। अच्छा, बाप रे। हाँ, ठोस त बा। सही ड्राम लेहे बा। आहा, बढ़िया काम के है, डांटे ओटे, लेकिन बढ़िया काम के है। अरे बाप, कितना वजन बा ई ड्राम आटे, पूरा स्टील है साला। लोहे के बना बा, लेकिन खनकत त बा साला, उठत काहे ना? बाप रे, हैं? कहूँ बांधे उन्हे, बंधाव त ना आए ना साला। इतना बढ़िया, इतना टाइट कौन मिस्त्री बनाए? बाप रे। हाँ, लागत हमार दुल्हनिया जवन है, हमन गेहूं वहूं पहिने भर देहेस लइया के ताऊ ते तेरी की। हाँ। ए तेरी की। ए तेरी की। अरे बाप रे। अरे, अरे, ये कैसा? ए, अबे, अरे, ये तो बोलत उलत नहीं। ए, ए बेटौना,